हुई, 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 हुई। दांत न चियारा सारे, भाग जा, नहीं त अब लठिया तोरे मुँह में डाल दियब। हमें जानत ना है हम छेदी काका होई। अरे हो देखा बनवारी भैया, ई तो बंदरा दुल्हनिया के लइके भाग गा। अरे मोरी माई हो, अरे बपई हो, ई पगौती काटा बंदरा हमें पता न कानी कहाँ लेके जात बा। ई पगौती काटा बहुत चपरा बांदर बा, ई एक्को कहे सुनत नाहीं ना, केउ लइके हमें भागे बा। ई पता न हमरे साथे का करइया बा। ई केउ बा हो, हमें बचाई लिया। पगौती काटा बंदरा हमें लेके भाग जात बा। काव खीस न पोरता पगौती कटऊ बंदरऊ, काहे ना कुछ बतावता कि हमें कहाँ लेके चलता? हमार ध्यान जा रहा, साफ साफ बताई दिया हमें कहाँ लेके चलता, नाई तोरे देहिया के रोआ रोआ बीन लियब हम, तोहे लोड़ा लेके खूनी डारब पगौती कटऊ बंदरऊ संदरऊ। ई दहिजरा पगौती काटा, भगौती के लूटा, बहुत चपराहा बांदर बाय। कुछ कहि दिया एका कौनो बात ही कसर नाय पड़तो बाय। ई केवल दांत चियारत बाय रह रहे, हमें लेके ठुमुक ठुमुक भागे चला जात बाय। ई पगौती काटा हमें पता न कानी कहाँ ले जवैया बाय, हमरे साथे कानी का करैया बाय। अरे पगौती के लूटू, पुरपुराए पादक शुरू किया। अरे तोहार कचूमड़ बहरी आई जाए, तू मोटके के बैठाए के लेके भागा। अब्बे तोहार कहाँ से निकल आए? अबहीं तो पुरपुराए के पदते यहाँ, अब्बे कचकचाए के हगे शुरू कर दिया बा। तुहे पता ना है ना, मैं हमार कितना वजन बा। अरे बबई रे, ई तो पगौती काटा गुस्साई गवा, बंदरा दांत चियारत बा। एके पचाहे से दांत देख के हमरे बड़ी जोर डर लागत बाय। हमार देहिया गुर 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 कांपत बाय। केउ आओ, हमें बचाई लिया, हमरे बहुत जोर डर लागत बाय। बंदरा हमें भाग ले चला जात बाय। दुलहिन, हम आई गएन। तोहार नाक, तोहार करेजा, तोहार पोटा, तोहार आँख, तोहार कान, छेदी, तोहार बुढ़ऊ आई गए। अब तुहें डराए के टेंशन लिए जरूरत नाई ना। अरे मोरे छेदी काका, आई गया। हम तो तुहे देखे ना पावत हई, हम तो मुड़िए ना घुमाए पावत हई। हमरे बड़ी जोर डर लागत बाय। ई पगौती काटा बंदरा पता ना हमें कानी कहाँ भाग ले चला जात बाय। खोर साले तोहरी बंदरे का हम लव मैरिज बियाह कराई। रुकी जा सारे, रुकी जा। यक्के मेहरारू ब्या हमरे, ओका लेके सारे तू कहाँ भाग चला जात हा? बनवारी भैया, हमें ती बांदर सार बहुत छिनरा लागत बा। हमें लागत बा ई बंदरा सार मेहरारू के बहुत मोहात है। सुंदर मुंदर बढ़िया मोट टाट मेहरारू पाए बाय, अब बैठाए के ठुमुक ठुमुक भाग ले चला जात बाय। डांटत हा सारे का, तेकरे डर ना लागत बाय। खीस निपोरत बाय बंदरा सार। छेदी काका। का वाय दुलहिन? कुछ करा छेदी काका, जल्दी करा। काहे बेदुर काढ़े खड़ा हा? देखत आई पगौती काटा बैठाए के हमें ठुमुक ठुमुक भाग ले चला जात बाय। अच्छा अच्छा ना देखत बाय से जंप मारत बाय। हमरे बड़ी जोर अच्छा लागत बाय। हमार कनिया बा बा कह के रह जात बाय। पूरी दहिया हमार बड़ी जोर पिरात बाय। अरे मोरी मैया, ये बंदरे के वजह से सारे का हमरे मेहरारू का बहुत दर्द सहे के पड़त बाय। ना बे बंदूक छेदी काका, ना तब साध के हम बंदरे के ढोले में निशाना लगाए दीत। मार डारी सारे बंदरे का, भले समय पाप पड़त। दांत न देखावा तोरी बंदरे के माई का मोहरा चबुआई, नाई सारे कुबरिया लेके अब तोरे पिछोड़ा हम खोद दिया। छेदी काका, बहुत बढ़िया जुगाड़ बताया तू। कुबरी ले आ छेदी काका, दौड़ के जा, अब बंदर के पिछवाड़े में खोद दिया। अब जैसे बंदर के पिछवाड़े में खोदबा, तैसे सार बांदर भाग जे कूद के। अब मोटका के साथ छोड़ देऊ, अब मोटका साफे बच जइहें। तो बनवारी भैया जाई, जाई बनवारी भैया, बंदर के पिछोरवा खोद दी, दुल्हनिया के बचाई ली। जा छेदी काका जा, जल्दी जा, मौका बहुत बढ़िया मिला बाय। मामला एकदम संटियाई गा बा छेदी काका, मामला एकदम सोझियान बाय। कुबरी लेके जा छेदी काका, अब बंदरक पिछवाड़े में खोद दिया, अब बंदरक सारे के भगाए के मोटकक बचाए लिया छेदी काका, नहीं तो अब्बे आगे गन्ना पड़े वाला बाय। और जहाँ गन्ना पड़ा, तहाँ बांदर मोटकक लेके गन्ना भाली गा। फिर मोटकक मिला मुश्किल बा छेदी काका। अरे मोरी मैया, हमरे ऊपरा त बड़ी भारी विपत फाट परी बा। ई सार छिनरा बांदर हमरे आँखी के सामने हमरे दुल्हनी के लइके भाग बा, हम कुछ कइ नाय पावत हई। जात हई, अब जात हई तुरंत हम कुबरी लइके अब्बे सार के बंदर के पिछवाड़े में खोद दियब। अब बंदर के भगाइन के दम लियब। जा छेदी काका जा, जल्दी जा, देर न करा। देखा ता सार बंदरा का केतना स्पीड में भौजी के लइके भाग बाय। हमें त लागत बा छेदी काका, ई सार बंदरा पहिले से कहूँ सेटिंग वेटिंग बनाए के आए बाय, कमरा उमरा कहूँ बुक केहे बाय। लिहा, तोरी बंदरे के माई का हम पुदीना के चटनी चटाई, सारे हमरे दुल्हनी के लइके भागा। अरे बपई रे, ई तो सार जौन पचहा दाँत देखावत बा, बहुत चपराहा बांदर बा बनवारी भइया, एका भगाउब हमरे तोरे बस के बात ही नाई ना। का करी छेदी काका, मोटका जहाँ जात यहाँ जाए दी, उनका बंदरे क हवाले कइ दी, उनका संतोष कइ ली हम, उनका भुलाए जाई, घरे चल के दूसरे बियाह के तैयारी करी। भगवती काटे भगवती के लूटू, हमरे मनसेधुआ बनवरिया के देखा, इहाँ हमें बांदर लइके भाग बाय, तो पगौती कटऊ हमें बचावत नाय है, हमें संतोष करता है, बंदरे क हवाले करता है हमका, अपना दूसरे बियाह के तैयारी करता है। आवत है पगौती कटऊ बनेरऊ, अब्बे तुहें लोढ़ा लइके खूनब हम। आवा ना भौजी, शांति के साथ वहीं बैठी रहा जहाँ बैठी हा, ज्यादा उछल कूद ना करा, नहीं तो गिरबू तो तार दांत टूट जाए। हम फोन कइके पुलिस बुलावत हई। मोरे सुखे भइया, जल्दी पुलिस बुलावा, अब हम तोहरन भरोसे हई। हेलो। हाँ जी, बोलो। दरोगा साहब बोलता है? नाही, हम दरोगी बोलत हई। दरोगी बोलता है? साले, मेरी आवाज नहीं पहचान रहे हो? मैं इंस्पेक्टर टकलू टुल्लर दास बोल रहा हूँ। बोलो, क्या काम है? दरोगा साहब, जल्दी से आप अपन पूरी फोर्स लइके कट्टा बंदूक के साथे जीटी रोड पे चला आवें। हमरे भौजी के एक ठी बांदर लइके भाग बाय। क्या कह रहे हो? साला बंदर लड़की लेके भगा है? हाँ दरोगा साहब। साला, कैसा कलयुग लग गया है। हम जैसे नौजवान इंस्पेक्टर को लड़की शादी के लिए नहीं मिल रही है, यहाँ बंदर लड़की लेके भगा है। मैं तुरंत आ रहा हूँ। कौन सी लड़की है, वह कौन सी औरत है जिसको साला बंदर लेके भगा है? वह देखा दरोगा साहब, वह देखा, सामने देखा, सरहेने सार बंदरा हमरे मेहरारू के लेके भाग बाय। अरे, इसकी बंदर की मैया को साले मैं बदन्नी बना के नचाऊं। ये बंदर साला हमको बहुत गुंडा लगता है, दिन में औरत लेके भगा है। रुको, मैं इसका इलाज करता हूँ। रुकी जा, रुकी जा, तोहरी बंदरे का हम साले तेल लगाए के हिंदी में समझाई। रुकी जा, नहीं तो गोली मार दे। दरोगा साहब जानो बंदूक लाया है का? हाँ छेदी काका, लाया है। दरोगा साहब बड़की बंदूकिया लाया है। साले, तुम लोग आपस में क्या भुसुर भुसुर कर रहे हो? तुम ही लोग को गोली मार दूं क्या? अरे दरोगा साहब, हमरे सबका काहे गोली मरिहैं? हमरे सब बछिया जैसे सीधा मनई है। गोली मारे के बाद ई बंदरे के सारे के मारे हैं। ई बहुत छिनरा बांदर बा। एका मार के हमरे दुल्हन का बचाए लिए दरोगा साहब। बंदर को गोली मार दूं? दरोगा साहब, मार दिए, एकदम निशाना लगाए के बंदरे के पिछवाड़े में गोली मारे, ताकि सार बांदर धांय से दग जाए। बहुत छिनरा बांदर बा दरोगा साहब, हमरे दुल्हन का लेके आज भाग बाय, अगर न मरिहे तो कल आपकी दुल्हन का लेके सार भाग जाए। कह रहे हो तो निशाना लगा देता हूँ, समझो बंदर का काम खत्म। भौजी का होइगा छेदी काका, बनवारी भैया के रहते हुए भौजी काहे अपने माई की याद कीनी? पता ना बे सुखुआ, दुल्हनिया का होइगा, ये दुल्हनिया जैसे लागत बा बेहोश पड़ी बा, एकरे होशिये ना आई ना। क्या हुआ, क्या हो गया इस औरत को? ये औरत आंख बंद करके क्यों पड़ी है? पता ना दरोगा साहब, हमरे मोटका का होइगा, हमरे मोटका अँखियाँ मूंदे पड़ी हैं, कुछ बोलती ना है। लग रहा है निशाना गलत हो गया, बंदर की जगह इस औरत को लग गया।